कहाँ पंखा ना एक ठू रोजी होत रहा है के, अब तो कूलर रोजी होइ गइ बाटे। अरे चोराइ के लइके आए, चोराइ के। अगर चोरी न कइ के ला होइत, एह गर्मिया में हम मर जाइत, एक ठू पंखा ना हमरे रहा। अब बतावा, कूलर क हवा केतना ठंडी ठंडी हवा आवत बा, एकदम तो जीव खुश होइ गइ बा। जियरो लेकिन डेराते बाटे, चोराइ के ला है, कहूँ हेरत हेरत आवे ना, नाही त जहाँ पता चलि गए ना, अरे ओकरे हियाँ क है, बनवरिया के, बनवरिया के हियाँ से ला है। कल हियाँ कहे, "भइया दइ द एक दिन ताई," त कहे, "नाही, हम ना दइ पाए।" उनके जबकि तीन कूलर बा, लेकिन एक ठो कूलर ना दइ पाए हम्मे, ना एक ठो पंखवइ देहें, तबे गए रतिया के चोराए लाए। अब चोराए के ला ही, हमार जियरे डेरात बाटे, कहूँ आए के देख न लिए। अब सोई पहिले, तब देखा जाए जब सुबेर होए का होत बा। देखो, इनके ससुर के देखो, ये कहाँ से कूलर पाइ गए? इनके तो एक ठो पंखा ना रोजी होत बाटे, कूलर कहाँ से मिल गए? खर्राटा लगाई सोवत हैं। अब पहिले बुलाए के देखी तो जागत ओगत हैं कि ना, तब इनके हम बताई थे। सुक्खे काका, ए सुक्खे काका, सुक्खे काका, अरे उठबो, सुबेर होइ गया, उठबो। अरे लागत बाटे सुक्खे काका बहुते गहरी नींद में सोवत हैं, आज कूलर पाए हैं, तो कूलरवा लावा बंद करी, अब हम उठा के लेके चला जाई। कहाँ से लेके आए हैं कूलरवा, हम ना जान पाए, इनके एक ठो पंखा ना जुहात बा, अब लेके चला जाओ, अब हेरबे करी हैं। ए, ई तो कूलरवा बड़ा ओजन बाटे, ई हमसे उठबो ना करे। अरे बहिन, हम छोट भरे खई का कही, अब हमहू होइत इनकी कित्ते ना, तब तक उठा के लेके जाए कहूँ धई देई, लेकिन हम पर जाई थे छोट, अब का करी, उठाए ना पावत है। जाई तो बड़की अम्मा से कह देई, तो कह दी बड़की अम्मा, "अरे सुखे कहाँ से कूलर आई गया, कूलर लगाए खूब मजे से खर्राटा सोवत हैं, उनका बुलावत है, बोलते ना है, इतना निधर के सोवत हैं, और उठावत रहे कूलरवा, हमसे उठा ना है, बहुते ओजन बाओ।" हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, अरे देखत हो कहाँ सुखे कूलर लगाए लिए हैं? अरे कब से जगावत है, जागत ना है, कहाँ कूलरवा पाई गए? देखा कूलर लगाए सोवत हैं। हाँ, सुखे कूलर पाई गए, कहाँ से पायो हैं? अरे कहीं हमरे कूलरवा तो ना उठाए के लेके चला आयो? हमरे तीन कूलर हो बेटवा, जनबे करत हो, कहीं उठाए के लेके चला नहीं आए हो। देखो घरे जाए के, एक ठो वही मोरे ओसरवा में रखा रहा हो, मोका लागत हो उहे वाला कूलरवा उठाए के लेके चला आए हो, उहे वाला कूलर हो, और कहाँ से कूलर पाए हो ये? कहाँ से इतना कमाई इनके आई गवा के कूलर पाए गई हैं? उहे कूलर पाए हो, और कहूँ कूलर ना हो, उहे मोरे ओसारा वाला लेके आए हो। चला अम्मा, चला पहिले देखी जाए, अपने घरे ना होए तो उठा के लेके चला। चला तब इनके बताई थे, अब्बे आज जागे ये, जौन चोरी कइके उठा के लेके कूलर चला आए। चला आज हमार कूलर ला होइहैं ना तो अब्बे देखो, देखो अब्बे आज इनके हम एको गत न छोड़ब, उठाओ ले जाए कूलरो, इनके एको गतियो न छोड़ब आज हम। अरे हो झिनकुआ के बप्पा, तू चला आया, देखा है कि अपने ओसरवा में कूलरवा बाटे कि ना बा? अरे अपन कूलरवा हम्मे लागत बाटे सुखवा उठाए लइ गए बा। जा तहार भला हो, के कहत रहा है सुखवा उठाए लइ गए बा? ए ओका हम लइके गए रहे बनवावे, बैंक बनवाए के लइके आवत है। अब ओका लागत है सुखवा उठा लइ गए, और सुखवा केतना दम बाटे कि हमार कूलर उठा लइ गए। अरे जइया हमार कूलर उठा लइ जइहैं ना, तइया उनके घरा फूक देबे, उनके घरा न रहे पाए। अरे बाबू, बाबू तब कहाँ से कूलर लगाए सोवत हैं? बहुत निक के सोवत हैं, कूलर लगाए हैं। अरे कहूँ से हाथ मार के ला होए, जनबे करत जात है ओका, तीन में चौवलिया करत है, कहूँ से ला होए हाथ मार के अपन लगाए के सोवत बा, नाहीं कहूँ किराया उराया पे लइके आ होए, देखावटी के मारे सोवत होए लगाए के, ए सब जान ले बस न के जाबे। लावत हूँ अपन कूलरवा देखाई देत हूँ, ना तोहरे विश्वास ना होई, तोका लागे ना कूलरवा सुखवा उठा लइ गया। अब ना देखबू जनबू हम दिहे होबे तब तोहरे और शंका होइ जाए। अरे रहै दे झिनकुआ के बप्पा, काव देखाई देबो, तोहरे बाती पे हमें विश्वास ना रही। अरे जब कहत है बनवावे लइके गए रहे तो लइके गई रहा होबो, ऐसे तो होई ना सकत तू झूठ बोलबो, सही है लइके गए रहे हो है। अब रहै देओ। जानत हऊ झिनकुआ के अम्मा, अरे तनकी घरा ओरा चल के सफवाई लेव, केहू आवत हौ घरा आज, तनी साफ होइ जाए तो ठीके हौ। के आवत हौ झिनकुआ के बप्पा, के इतना आवार हौ हमरे घरे आई जाए? ऐसे तो केहू हमें आवार ना लागत हौ कि आई जाए, पता न केका कहत हौ आवत हौ। अरे उन्हीं चटकीला बहिनी आवत हैं और उन्हीं जीजा आवत हैं। जीजा चटकीला बहिनी दोनों जने आवत हैं और एक ठो देखुआर लइके आवत हैं कलुआ सारे ताई। अगर सही होए तो ठीके बा, तो चलो तनी सफवा उफवा लेव घरा ना, केहू पहली दाई आवत हौ, घर ओर देखत हौ तो खुश होइ जात हौ। अब ऐसे देखे कहे कि ठीक हौ, हम बुलाए देत हई ललकी दखिनहिया का, दोनों सफवाई देइहैं। ए ललका दखिनहा, ए तनी गिनी सुन ले बहिनी, तो थोड़ी काम बाटे, जल्दी से केहू गिनी सुन ले। का हौ जिज्जी, का हौ? आवत है, सुनीत है, का कहत हौ? का हौ जिज्जी, काहे इतना तेजी से बुलाऊ है? ए ललका बहिनी, जानत हू, आवत हैं चटकीला बहिनी, इन्हें बनवारी बतावत हौ कि चटकीला बहिनी आवत हैं, न जीजा आवत हौ, तनी घरा ओरा सफवाई लेत जाओ, नाहीं तो बहुत दिन के बाद आवत हैं, ये कहिहैं, जब से हमरे सब चला गए घरे ना रही, तब से भौजी ओजी एकदम गन्हवाए रहत ही घरा दुआरवा, तनो भी साफ ना रहत है, तनो साफ कइ लेव बहिनी। जा जिज्जी जा, ई एतने कामे ताई जिज्जी तू एतना तेजी से बुलावत रहो है। अरे घरा सफावत केतना देर लागो जिज्जी, एको मिनट ना लागो। अब जहाँ दोनों जनी जुटे तहाँ तो तुरंत के तुरंत साफ होइ जाओ। जाओ जिज्जी। तोने तो हंस हंस के हमहू क हंसवाए देत हो, काव कही। अगर हम गुस्सा करवइया रही तो गुस्सा ना कइ पाइत। तोने हंस लेबे जौन बात कहब तो हमरो हंसी लग जावत है। जाओ बहिनी जाओ, जल्दी सफवाए देव और सफवाए उफवाए के एक लोटा पानी भर के ओसे स्टूल रख के ना, स्टूले पर रख देव गिलास और लोटा। हे ललका अम्मा, ललका अम्मा, मिठाइयो रख देहु, ठीक बाटे? ढेर के मिठाइया रख देहु, अब्बे कल्लू आवत हैं, जनबे करत हू कल्लू पहुँचा रहत हैं। कल्लू ताई मिठाई पहिले रख देहु, तो पानी रखू बादे में। एका कलुटवा का हरदम खाई खाई पड़ा रहत, पता न कहाँ पहुँचा रहत है। जब देखा जब पहुँचा रहत है। अब आज अगर एको मिठाई छुआ तो ठीक खाई ना उनके लोग से आगे से। वैसे ना जौते जल्दी से, अब इहें देख लिहे, कहिए देखो इनके घर के लड़कियाँ हैं, कौनो इज्जते ना हो इनके घर के लड़कियाँ के, न कौनो सभ्यता सीखे हैं। आज छुयो ना, ठीक है, जब उनके लोग चला जइहें तब खायो। ठीक है अम्मा, ठीक है, उनके सबके रहे ना छुअब, जब ना आ रही है, पहिले हम रख दू, पहिले हम ले लेब दोनों हाथे में, तब उनके सब आई जइहें तब न लेबे। जा कल्लू जा, तू का कही बेटवा, तू तो एतना दुष्ट हया, एतना दुष्ट केहू ना होई। बताओ, पहिले ले लेइहें तब उनके लोग के आए अपना लेइहें। अरे धई देव, धई देव मिठइया, ओमे चार पाँच पीस जादवा रख देव ना, अब जाए ले जरूर, ई माने ना। और जाओ जल्दी से पानी वानी सब चीज रखो, ठीक हो? अब आई जइहें तो कहिए कि देखो, झिनकू पापा हमसे सुबेरवे बताएन, लेकिन हम भुलाई गयो तोहरे लोग से बतावे के। कुर्सियो रख दिहु तीन ठू बहिनी, काहे से एक जने क और लियाए के आवत हौ ना, ई कलुआ के ताई बरदेखाए आवत हैं। जब बरदेखाए आवत हैं, जनते हो, होइ सकत सही वही रहे, देखे शादी उदी ठिकवाई देई, होइ जाए। अब की ही लगन में बहुते जोर लगन हो, जनते हो, यही लगन में ठिकवाई देई। तो तीन कुर्सी रख दिहो। चलो हम बताई देई, कहाँ रखे उखे को हम रखवाई देई, ठीक हो? ये तो जइहें ना, इनका का कही, मोट घोलरा का तो बैठ जात तो उठबे ना करती। खाए खाए मोटाई गए हैं, और जहाँ पहिया बैठ गई हैं, इनका कहा करो, उठ ना सकती। सुबेरे से बताए है, अब जब आई जात जइहें, तब कहिए को तो हम ही कुल ठेलना आई थे, तब तो हमरे ही गलती निकरे। अरे बड़े जने, काहे जिज्जी गुस्सात हो? जब जिज्जी जानत हो ज्यादा मोटाई गई, कह ना पौती, हमरे लोग करबे। चला बताओ कहाँ रखे खो, का करे खो। अब बड़की जिज्जी के ऊपर गुस्सा ना दिखावा करो, ठीक हो? चलो आवो, आवो जल्दी से बताई देव कहाँ रखे खो, रखो के छुट्टी लेव। आवत होइहें वो लोग, हमसे सुबहिए बताए रहे हैं कि 12 बजत हो, इतना दूरे तो ना हो। कितना दूरे हो? 80 किलोमीटर हो, 80 किलोमीटर से आए ना जइहें, 10 बजे निकरा होइहें तबो आई जइहें। देखो भैया बहिनी, आज हमार जौन बाटे चटकीला बहिनी आवत हैं और हमार जीजा आवत हैं, दोनों जनी आवत हैं। अरे हमार ननद हैं, हमार ननद, दोनों जने आवत हैं, देखो कब पहुँचत हैं। अब चली थे भैया बहिनी, फिर मिली थे आगे दूसरे कार्टून में। धन्यवाद।